ना ठीक होई। जब बीमार रहिए तब तो, उ तो ना काम करे के मारे नौटंकी किहे बा। जब बैठ के खाए के मिलत बा, काहे के काम करवाई? बनाए बनाए के उन्हें हम कै दिन खियाई? बतकहिया में उलझाए के तेलवा कहाँ लेके जात है? गलती से ले लिए रहे, कौनो पियाजू छाने ना जात है। हलो अपन तेलवा पकड़ो। का करी, हमरे कुछ समझिए में ना आवत बा। खेते में धान लागत बा, सोचे अरुई पत्ता लेते चली, एका रिकवच बनवाए देब, मनई मजूर खाए लेइहैं और हमहू लोग खाए लेब। के कहा रिकवच बनावे के, छोटकी अगवे बीमार पड़ गए। अब्बा बड़की से कही थे बनावे के, तो भनभनैया माछी के नाई भनान, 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 भनान लगाए रही। ना घर ही कमवा केहू जल्दी करवावे चाहे, ना बहर में कमवा करवावे चाहे। तब ना मनई मजूर लगवाए के धनवा लगवावत हई, नाही तो का हमरे शौक लाग रहा कि पैसवा काटत रहा। जेकरे घर में दू दू ठो बेटवा रहे, दू दू ठो पतोह रहे, उ मनई मजूर लगवाए के धनवा लगवाई। जब केहू लगावे के नाय राजी भइन, तो खिसिया के मनई मजूर लगवाए दिए। खेते में अनाज नाय होई, तो साल भर खाइब का? अरे बड़की, बड़की, लाव तनी दलिया वलिया पीस के लाव, रिकवचवा बनाए देई। तोहरे लोग से कुछ होई नाही, खेते मनई मजूर लगाए है, तो लाव हमही बनाए देई। जब हमार बेटउआ सोवत है, तब केहू न केहू ओका जगाए देत है। बड़ी मुश्किल से तो ओका ठोक ठाक के हम सोआए रहे हैं, तौने तू मारी बड़की बड़की कह के ओका जगाए दिहू। रतिया भर सोते नाय का तोहर बेटउआ? तू हरदम अपने लड़कवे के लेके पड़ी रहबू, तो बाकी के घर कमवा के करी? काहे, छोटकी बाय ना करे के लिए? ओकर तबियतिया खराब बा। दलिया भिगाए के रखे है, बढ़िया से धोए ना, पीस के लेके आओ। अरुई के पत्ता लेके आए है, जात है एकर रिकवच बनावे। के कहिस अम्मा रिकवच बनावे के? खेते में चार ठो मनई लगाए है धान लगवावे के लिए। तोहरे लोग तो धनवा लगावे गयू नहीं, तो हार खिसिया के हमें मनई मजूर लगावे के पड़ा। अब चार ठो मनई लगाए है, तो का भूखे पियासे कमवा करिहें? का बिना पैसवा के धनवा लगाए देइहें? पैसवा लेइहें नाही, तो कौन जरूरत है रिकवचवा खियावे के? तू दलिया पीस के लेके अइबू कि नाही? काहे, छोटकी से कहा, का भय बा ओकरे? कहा थई ओकर तबियतिया खराब बा, मूड़ पिरात बा ओकर, यही मारे सोई बा। ओकर मूड़ पिरात बा तो का एकरे माने दिना भर सोई रही? काम काज कुछ ना करवइहें, केकर नाय मूड़ पिरात है? अरे हमरो मूड़ पिरात है, का दिना भर हम सोई रही थे? तू जागी के का करत हियो, जबकि काम करे में सबके नानी याद आवत है? अम्मा, कैसन तू दुई रकम बतिया करत हियो? ओकर तबियतिया खराब बा, दवाइया खाए से ठीक होई कि दिना भर सोए से ठीक होई? का ले जाके दवाइया ओकरे मुँहा में हम खियाए आई? उ दुधमुही बच्ची हईन। जाओ दलिया पीस के लेके आओ, झूठ मूठ के हल्ला ना मचाओ, नाही तो अब्बे यह सोची एक दिन हम बीमार का पड़ गए, ई सबके लागिन हमसे पटीदारी करे। तू तो वैसन कहत है जैसे लागत बा रोज उहे कमवा करत है। तू हूँ अम्मा कैसन दुई रकम चलत हू, हमरे बतिया समझ में ना आवत है। ओहू कोर से बोलबू, हमरहू ओर से बोलबू। अरे जाए दे बड़की, मुँहा से कौनो बतिया निकरत है तहूँ पकड़ लेते। उहे एक्के बतिया दिना भर रट्टू तोतक नाई रटे रहबू। जाओ दलिया पीस उसके लेके आओ, रिकवचवा बनाए देई। देखो बड़की, तुमसे एक बात बतावत है, तोहरे में और छोटकी में जमीन आसमान के अंतर है। तू कुल करे वरे जानत हू, और छोटकी पतोहिया कभी सीखे में तनी टाइम लागी। तब का करे के ऐसन पतोह लेके आयु कि जेकरे कुछ करहु ना आवे? का तोहरे बेटवा के लिए दूसर कौनो लड़की ना मिलत रही कि तोहार बेटवा केहू के लेके भाग हो जाता है? जौन जल्दी बल्दी में जेही पाई वही उठा के लेके चली आयु। तू का झगड़ा के ओढ़र खोजत है कि दिन भर झगड़ा होए? अब्बे कहीं सुन ले छोटकी पतोहिया, खरी खोटी तुम्हें सुनाई दे, बस चौंक नाई मुँह बनाई लियो। तू का ओकर मना बढ़ावत है? सुनावत है का ओका, ताकि उठ के खरी खोटी हमें सुनावे? तनी देख तो बड़की, इतना अरुई के पत्तवा में सबके रिकवचवा हो जाई? खवैया इतना मनई, और पत्तवा लेके आए है उहे इतना, कैसे यही इतने पत्तवा में सबके रिकवचवा बनी? अरे अपने लोग के नहियो खाए से चली, लेकिन जे खेतवा में धनवा लगावत हैं, उन्हें तो पहले खियावे के पड़ी। वही लोग के खाए से एक आध ठो बची तो हमहू लोग खा लिया जाई, ना बची तो कौनो बात ना है। तब का करे के रिकवचवा बनावे बैठी है, जब अपने घर ही के मनई ना खाए पावे? धनवा तोहरे लोग मिल के लगवा लिए होतिउ, तो मनई के बदले तू ही लोग खाए लेतिउ। ना लगवावे से नाही खाए के मिली का? खाली हम ही एक ठो हई धनवा लगावे वाली, और केहू नाही बाय घरा में? तोहार इशारा केकरे ओर बाय? केका कहत है तू? अरे वो छोटकी के कहत बा, तहू न माई बतिया समझते नाही, तूहू का कहत है। हाँ? अरे पगलाए वगलाए गए हो का? तू हमही के कहत है, सबके कहत है। घर में इतना मनई रहत भरे में जब केहू धनवा नाय लगावे जाई, तो का खाली हमही धनवा लगावे जाई? खाए के लिए सब केहू मुँहा बाए खड़ा रही है और करे के लिए हम अकेले हई। भले हमार मनसेधू है तो ओसे का है? तू नाय धनवा लगइबो, तोहार भाई नाय लगइहैं, तोहार भयो नाय लगइहैं, तो का इतने में हमही धनवा लगावे खातिर बैठी हई? जब केहू नाय लगाइस तो हमहू नाय लगवाए। बहुत ही अच्छा किहू, यही मारे ना मनई मजूर लगवा के धनवा लगवावत हई। जाओ दलिया पीस के अब तो लइबू। बनावे तो बैठ गयू, केहमे छनबू? अरे करहिया में छानी, और केहमे छानी? काहे बर्तनवा मजान नाय बा का? अरे करहिया बटुली नाय कहत हई, कहत हई छनबू केहमे रिकवचवा, काहे कि तेलवा तो बटबे नाय किहा। हाँ? बतावत है तेलवा नाही बा? उतनी देर से आए के यहाँ बकर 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 लगाए है, तब नाय बताए सकी रहू का बा का नाय बा। उतनी देर से तू पूछबे नाय किहू तो बताई कहाँ से? का होए गए कुल तेलवा? तोहरे बेटवा के पियाजू खाए के बहुत मन कहत रहा, यही से छान दिए रहे पियाजू, कुल तेलवा वही में खतम होई गए। का हुआ, बतौते काहे नाय अपने माई के? का माई के बतावे के बा, तू तो वगवे बताई चुकी है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, ऐसे ही तो करही के चाही। घर में यही मारे ढेर ढेर तेल मसाला ला के रखी थे कि रोज तोहरे लोग के छनन मनन लाग रहा है। ई बतिया हमसे काहे कहत है? अपने बेटवा से कहो, वही हमसे कहे नहीं बनवे के। अरे हमके नीक लागे चाट चाउमीनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। हमके नीक लागे चाट चाउमीनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। पकौड़ी सास से बनवावा, इमली चाहे आम लावा। पकौड़ी सास से बनवावा, इमली चाहे आम लावा। अरे नंदी मोरी पीसे चटनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। हमके नीक लागे चाट चाउमीनिया पिया, बरसेला जब पनिया पिया ना। इहे कुल खा के हमार पेटवा भर जाई त के जात बा खाना पीना बनावे? अरे बहाना बनावे में तो हम एक नंबर के हई। का जब हम घरा कमवा करी तबे घरा कमवा होई? नाही करी तो और केहू नाय करवाई? बाटिन तो हमरे एक ठू जेठानी, जाए के करवावे ना। यही मारे तो हम धान नाय लगवाए, बीमारी के बहाना बनाए के खटिया पड़ी है। हार खिसिया के बूढ़ा के मनई मजूर लगावे के पड़ा। और नाई तो का यही कीच माटी में के जाई धान लगावे? अरे सरिया हमार गंदा होइ जाई कि नाय होइ जाई? ऐसे ही बीमारी के बहाना बनाए के सोई रही, कौनो कमवे नाय करी। मनसेधु हमार बजरिया से लाए लाए देते हैं तो का करे कमवा करवावे जाई? अरे तू अबहिनियो लेके बैठी है, खायू ना अबहिन तक? लागत बा माई से चार ठो बतिया सुनवाए के हमें छोड़बू। अरे कह दियो तबीयत खराब बा हमार, दवाई खाए खातिर लाए है ई कुल। हाँ वो तो देखते है कितना तबीयतिया खराब बा तोहार। ई का खात बा रे पतोहिया? हाँ? तुमसे कहे रिकवच बनवावे के, कहियो तोहार तबीयतिया खराब बा। अब नाय तोहार तबीयतिया खराब बा, समोसा खाए के दाई। माई ओकर तबीयतिया खराब बा, यही मारे ना खात बा। नाही तो दवैया कैसे खाई? खाली पेटे तो खाई नाही। दवैया खाए के लिए इतना समोसा खाए तब दवैया खाई। अरे मनई के दवाई खाए के रहत है ना तो दू ठो बिस्कुट खाए के दवाई खाए लेत है। और इनके तो देख के लागत बा जैसे पूरा दुकनिये लेके बैठी हैं। उहाँ बड़की के हम काम करवावे के कहत है तो बड़की चिल्लात बा, और तू यहाँ बीमारी के नाम धई के समोसा बैठ के खात है। अम्मा, तू कहे का चाहत हो? का हम झूठ बोलत हई कि बहाना बनावत हई कि हमरे बीमारी पकड़े बा? अब तो आशा करत हई समोसा खाए लेबू, बीमारिया तोहार ठीक होइ जाई। अबहिन कैसे ठीक होइ जाई? खाए के दवैया खाई, तनी आराम करी, तब ना ठीक होई। तब ओकरे बाद तुहें दूसर कौनो बीमारी धई लेई। देखो छोटकी दुलहिन, इतनो अस्कतीपना तोहार ठीक नहीं है। काम ना करे के मारे बीमारी बहाना बनाए के पड़ी रहत हो, ई कुल तो ठीक ना है। अपने देहिया में तनी फुर्ती लाओ, ई तोहार नैहर नाही ससुरार है। जैसे बड़की कमवा करत है वैसे तनी तुहू कमवा करवावा करो। अम्मा, तबीयतिया ठीक रही तब ना करवाइब। केतना करवावत है हमहू देखत है। तू कहे का चाहत है अम्मा? जब से हम आए हैं तब से बैठ के है, कौनो काम ना करवाइब। अरे मनई के तबीयत खराब हो ही सकत है। तू है एक नंबर के अस्कतीन और जंगल चुट्टीन। चाहे हमार बतिया तुहें सुने में अच्छा लागे चाहे खराब लागे, लेकिन जौन सही है उहे कहत है। तुहें अगर केहू कुछ काम करे के कह देत है तो सुन के तू बीमार पड़ जात हो। मान ले हम तुहें कुछ नाय कहत है, और जौन तोहार जेठनिया बा उ तो नाय न बर्दाश्त करी। काम काज के लइके हर घर में देवरानी जेठानी के लाग रहत है। ऐसे घर परिवार नाय चली छोटकी दुलहिन, इतना जान रखियो। ओकर तबीयतिया ठीक रही ना माई, तो तोका कुछ कहे के नाय होई, अपने आप उ कमवा करवाई। जे करे वाली रही ना, ओका कह कह के कमवा नाय करवावे के होई, बिना कहे कुल कमवा करवाई। ओकर चाहे मूड़ पिराए, चाहे गोड़ पिराए, चाहे पेट काहे ना पिराए। जानत है खेतवा मनई लाग है, धान लगावत है, कम से कम वही लोग के लिए नाश्ता पानी तो बनाए सकत ही। अरे केहू जनी धनवा नाय लगवावत गए, तो चलो मनई लगा के धनवा लगवा लेत है। तो मनई मजूर के लिए खाना पीना तो बनाए सकत ही कि उहो नाय कर सकती? अम्मा, जीजी तो हईन करे के लिए, काहे ना उनसे कहतू करे के? मान ले हमार तबीयतिया खराब बा, उनके तबीयतिया नाय खराब बा, उ तो भली चंगी है। उहो नाय करवाई जब तक तू नाय करवाईबू। केका कहत है रे माई? हम्मे? तै बड़की पतोहिया है, ओका कहत है ना तोका कहत है। नाही जैसे कि बार बार हथवा तै मोरे ओरियन देखावत रहे ना, तो मैं जानो तै मोका कहत है। देखो छोटकी दुलहिन, ऐसे ही अगर काम काज नाय करेबू ना, तो घर में बंटवारा होत देरी नाय लागी। देख बेटवा, हम तो कहत है कुल कमी तोरे ही अंदर बा, तहीं अपने मेहररुआ के मूड़े बैठाए है। अरे पैसवा कमाए के नाय देत है का तोका घर में? पैसवा कमाए के देत है तो का तोर मेहररुआ घर में कौनो काम काज नाय कराई? का अम्मा, तू झूठ मूठ के अपने बेटवा के भड़कावत है? कमवा हम करवौते नाही। केका हम भड़कावत है? तू केका कहत है? हमरे मनसेधु के, और केका? अपने मनसेधुआ के नैहरवा से लेके आए रहू का? तू तनी ढेर नाय बोलत है छोटकी दुलहिन। अरे जाए दे माई, ओकर तबीयतिया खराब बा, उ खुद नाय समझ पावत बा कि उ का बोलत बा। तबीयतिया खराब बा तबो एक थरिया बैठ के समोसा खात है। तहीं बिगाड़े है ओका, और केहू नाय बिगाड़े बा, समझे? बस आइन और चार ठी बतिया सुना के चली गई। माई तो कहबे करी, उ तो सास है, दुनो पतोहियन के लइके चली। खाली एक्के पतोह के देखे से कमवा नाही चली, तनी मनी तुहू कमवा करवा लिया करो। ऐसे आए दिन बहाना बनाइबू तो ना न ठीक है। बिहान के इहे तनी तनी बतिया के लइके अलगाव बिलगाव होइ जाई, तब बनाइब अपने हाथे। अबहिन सब केहू मिलजुल के कमवा करवावत हैं तो ना अच्छा लागत बा। जब होइ जाई बंटवारा तब वही लागे समझ में आई। बंटवारा होई तो होए देव। बस इहे कुल करे में तो तेज बाटिउ। जब बंटवारा होइ जाई भले अकेले में कमवा करबू। के कहत बा हम अकेले में कमवा करी? तू का करे बाट्यो? अबहिन तक हम जानत रहे कि छोटकी बड़ी सिधवा है। अरे ई तो सबसे बड़ी चंट निकली। कैसन कहत रही कि तू हमरे मनसेधु के भड़कावत हयू। ई का होत बा रे? देखत हई अम्मा कि तेलवा तू कै लीटर लेके आए हऊ। काहे? फिर पियाजी उआजू छान के खाए विचार बा का? ओका सीधे से निचवा रखो, जात है रिकवच बनावे। हलो पकड़ो अपन तेलवा। एक दिन पियाजू का छान के खाए लिहे कि रोज रोज तनवे मारत ही। तोहार बेटवा कहे रहे तब छाने रहे, कौनो अपने मर्जी से नाहीं छाने रहे है। इतना करबो करो और तनवो सुनो। जे बैठ बैठ के खात बा ओका केउ कुछ नाहीं कहत बा? अबहिने कहि के आवत है ओका। कहि के आवत है, तब वो बैठ के अपने बनवत है। तो कौन कही, तू ही बनाई देत है? नाही, दलिया वैसे ही पीस के लाइके तुम्हें दई गए। और छोटकी उ तो उहो नाहीं करवाइस। काम सुन के उन्हें हैया माई पकड़ लेथिन, बीमारी धइ लेत है, उ का करइहें? खाली बैठ के खाए सीखे हैं। हम तो तबो इतना करवतो हई। के केतना काव करवावत बा कुल हम देखत हई। ना अखिया के अन्हरे है, ना कनवा के बहिरिये है। तनी उनके बीमरिया ठीक होइ जाए, तब वही लागे उन्हें बताई थे। उनके बीमरिया कहियो ना ठीक होई, जब बीमार रहिए तब तो। उ तो ना काम करे के मारे नौटंकी किहे बा। जब बैठ के खाए के मिलत बा, काहे के काम करवाई? बनाए बनाए के उन्हें हम कै दिन खियाई? बतकहिया में उलझाए के तेलवा कहाँ लइके जात है? गलती से ले लिए रहे, कौनो पियाजू छाने ना जात है। हलो अपन तेलवा पकड़ो।